बतावा, दुआरे पे कड़ी बेबियात ही ना, इन्हने रे, का करत है इन्हने घर में घुसुर घुसुर, हाँ? ना तो हमार रेनुआ लौकत, ना पतोहिया लौकत। रेनू! का माई? ला, हला। आ गइली? हाँ, ला, ले जाए में हमार मीठा हो गला। इधर देखा, लुहकी देखा ना। ठीक ना? सुता नहीं हो। का करे? सूत गइले हो तो। अरे बहिनी, गोरू चुआ ना लगे, अरे पकड़ी में बिया थन बहिनी, कुछ ना वाला। लिया है घास के डाले हैं, उन थोड़ी ना, उन तो वहाँ सुत्ता लेन, खाना ना बनाए हैं, माजे धोए, बकरी के लिया घास के डाले हैं। हला ले धरा, सुत्ता लेन भौजी। धरा। ए घमा बैठत तनिस बहिनी। बैठा है। अरे घमा बैठत जा। बैठ जा। अरे मोरी माई। ते कहते पानी नहीं लेके आवत ऐसे कुछ तो। देखो, अरे बाप रे बाप, सब करे घरे बिटिया बता। थकल मनल मनई आवाला, कम से कम आवे के चाही मनई के, कहाँ कैसे आइलू अम्मा, कैसे रहलू। नैहरे में कुछ सिखले बा, नैहरे में कोनो ठिकाना ना। हम तो जाइला अपने नैहरे, कितने रजगत से हम आइला। हैं? बुढ़ाई में हम जाइला नैहरे, हमार भाई बाप हमें आवा ना तन। भाई हमार तुरंत लगी पैसा कौड़ी देवा, छोट बा तबो हले बहिनी ले ले, ले जो, जो भाड़ा के राजी। ओकर तो बड़ा बड़ा बन कभो ना पूछतन 1 रुपया के, ला बहिनी तू ले ले, 1 रुपया जा अपने घरे दुआरे जा। हाँ? हाँ, पता नहीं कौन हाँ, घरे हाँ। कहाँ है। बड़ी बतिया बड़ा नैहरे ला तोके पूछा ना हो। नैहरे जाके भगोना अगोना मजलू है? ना मजलू है? कैसे भगोना रे? पनीर काटत बाऊ, छानत बाऊ, पड़ोसी फोन करके हमें बतैनी नहीं, तार पूरा पनीर छानत बाइन, बर्तन घसेटत बाइन, डीजे पे गान छड़ावत बाइन। अरे राम, अरे हम गए एक हिंगी में पानी ना आना। अरे रे, हमें तो पता है। हाँ। अब ना जाऊ भौजी गाड़ धोवे। का? ना भौजी से ते, आ दे भौजी दे, हम काटी हाली ली काट के छान ले फटाफट। हाँ? ना जाऊ भौजी कराही रगड़वावे, टोपा रगड़वावे। चुप रह, हमार भौजाई गए तुरंत कस ला दीदी, तू हाँ, बैठा। तुरंत गोड़ बहिन दबा हमार दे बेचारी के पानी दाना हाँ। कुल हमार बहिन करत है। बहिन औता मान बहिन करत। ए दीदी, चल, चल, पनीरिया बना दे, बड़का भैया कहलन है। आलू सिखावत हो अम्मा, हम ना जाने तो बताऊ हम। कौन तुसे कहले से कि हमार बहिन के चला पनीरिया बना दे दीदी? हैं? का? बगलिया के कहनी ने फोन करके हम बगलिया के देश कमाई है कुल। हाँ, तो जवन करबू वीडियो कॉलिंग करके हमें दिखाई नहीं, भगोना ऐसे से मार रगड़त बाबू, मार घसे दा। तोने सहूर ना हम आ जाके देख कैसे माजल जा, चिकन हो जाला। पनीर छाने के तोने कैसे काटला, ऐसे काटल जाला, हम ना जानते हैं। हम तोहरे नैहरवा के नहीं ना। हाँ, तू तो पता तो हम नैहरवा कितना बढ़िया, हमको पता, ठीक है, हमरे नैहरे मत जाब। जब ना जाने तब हमरे नैहरे खूब पहुँचल। चुप रह, बेईमानवा बुढ़िया, चुप रह। हाँ, देखिए, तो घर रहा, ठिकान ना है। तोहरे ठिकान ना है, नैहर में तोरा ठिकान ना है ना। तोरा ठिकान गए हम आवे लगे, भाई हमार वैसे केक खड़ा उठाई दे देले। हाँ, खड़ा केक दे देले। तोहरे की नहीं? के कहो, तोहरे की नहीं? लेके गए रेनुआ। हाँ। रेनुआ लेके गइल, तोहरे की नहीं, थोड़ा ना जाबू, पता ना जाबू। बचल के ना बचल, केक थी ना हाँ, आ देखिए धोती देले, देख, धोती देले से। हाँ, ये तीन दाई पहिले रहन, उहे देहले, शरम करा। तीन दाई पहिले न माई, नहीं तो ब्लाउज के भाई से ब्लाउज, साया, धोती को तो हाँ, तीन दाई माई। कहा तो ना कि तोन मम्मा के ठिकाना तो गली पनीर छाने गइल हली, बर्तन माजे गइल हली। इनके कौन कहीं ठेकान है? तब इनके ठेकान जैसे तोहरे ना ठेकान, वैसे तोहरे बिटिया के ना ठेकान। अरे राम रे, हमरे बिटिया के ना ठेकान है। बिटिया हमार ताव से यही खात बा, नहात बा, ओढ़त बा, हाँ, तू भौजाई से दर्रत बा, तू ताव से बड़ी ताव से खात बा, तू भगवान जानते हैं। हमारे ऐसा के भौजाई सुख कर अरे गाँव में रह जैसे ननद। सूत के ऐश कर ले, थोड़ा लिपस्टिक मार तो के कहा तो तू हमें ऐश कर, तू जा यहाँ से, जा यहाँ से निकरा। ठेकान तो जा। हमें ना, जैसे वो उछट रही, सही उछट, ठीक है? एकर आदमिया कहाँ रे? हमार गुडुआ कहाँ है? गाना हगत पादत होई। गुडुआ कहाँ है? पूछा वनाई से फुसुर फुसुर कर। का हुआ? ये हमारे नैहर तक कहानी जानत है कि सब वीडियो कॉलिंग हम गए रहे, वो पनीर बनावे भैया बताए होइए, तब ना भौजी जानत भैया का बताइए? भैया का आवा लगे, आवा लगे जो है कि हमें तुरंत सचिनवा पैसा दस के ले दीदी, चल जाओ अपने घरे। एन छिनरा कहा था इनकी हाँ। मम्मा से बड़ा पूछा ना। सुना बतिया सुना, ना सचिनवा पैसा ना दे दे, इसे तैसे इसे बोला, ठीक है? हाँ। उन पैसा का, ए बहन कितना धरे दे दे, 200-400-500 ले ले रे। तो बहन निकाले ब्लाउज से, ले भैया, ये 200 ले ले अब। ए माई, 200 रुपया दे के भेजले रहलू तू हम्मे? 1 रुपया दे ले। रुपया दे भेजले रहलू? 500 रुपया दे ले। हाँ? हाँ, तब बोला। 1000। एक, तू हाथ फुका ले, 1000, 200 रुपया देला ना, दू ठे लइका के बर्थडे रहल, 100-100 रुपया दे, तो 200 रुपया देला ना, हमें फुकाउनु, अब भड़वा काल तो छाती लगा के गल है। आय? मेरी सानू में 1000 देले रहे। तो हे, पहले ई बता, जफरा बाजा में 1000 रुपया लग जाई? 1000 देले रहे, अब हम्मे से कितना खर्चा पहले सुना, हम बताती, फूलपुर से कितना भाड़ा, फूलपुर से सिरकोनी जाए के मतलब कि 30 रुपया, ठीक है, ओकरे आगे जाबू तो 20 रुपया और, कै रुपया बोलू? एकरे मतलब कि कुल जोड़ जोड़ मतलब के कुल हिसाब से मिला के हाँ, 200 रुपया देहले रहल। 1000 रुपया। 1000 रुपया। कै रुपया देहले रहल? कै रुपया, सही बोल। जोर से बोल। 200। अरे! झूठ बोलला का? हाँ? अबे, ई का करबू? ई ऐसा लुक लुकौले जाला, लुक लुकौले आवेला, उहे जाने ले। इतना पढ़ावला, इतना भैया पढ़ल। आवे लगे तो 500 रुपया देहले सब, चल, चल, 1000 रुपया खुद कहा था हमसे? कितना देले रहले रे? जोर से बोल मेरे सामने। 1000। 1000 रे? कितना? कितना रे? अब मतलब का करे, सब चढ़ के पूछबू का? तब बताइए। कितना देले रहले? 200। 200 ना? हाँ, हम ना पतियाई। जाति के 150 रुपया भाड़ा लग गल। हम ना 1 रुपया को लगे चूस ना लेके हम गए। तोहरे की नाईं रे? हम ना पतियाई। तोहरे की नाईं? तू 1000 रुपया लेके गलो नहीं। तोहरे की नाईं है भाई? कुल भाईन के बांटनाइन, भतीजन के बांटनाइन। वहाँ के पैसा बांटे गनी, सबके बड़ा रतना। जाई नइहरे जाई। बांटल में ऐसे पता है। नइहरे जाई ना, पहुँचते बर्तन, दुआर, गोबर, माटी, मार भगोना माजत बाई, मार भगोना माजत बाई, पनीर छानत बाई, पकौड़ा छानत, तब माई के गोड़ दबाती, भैयो के गोड़, भौजियो के गोड़ दबा, तब भौजी तैसे तेल लगा के विदा कइनी। हम वीडियो कॉलिंग में देख ली तहार करतब। वीडियो कॉल में हमार कर दे, जाने ने लुगरियो से ना उठा ले ली रे। सास पतोह के झगड़ा में भक, तूने झगड़ा करा ही था। तोहई मन बढ़ाइले है, तोहई मन बढ़ाइले फुकौनू है, सानी मारत है, जना तू 200 रुपया ले कहत तो फोन से हम 500 देले रहे, 1000 देले रहे। हम तो ना पता, 1000 देले तो 1000 हम देले। जालू एक लुगरियो ना पाओ। हाँ, तो वो देखत के लुगरियो ना कितना बढ़िया लुगरी डाल वो है, है। तेरा फटल का। हाँ, कहाँ फटल? दिखावा, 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 हाँ, हम दिखाई। देख, मैं बिल कर देंगे। हाँ, तो चल, नहीं, हम बिल ना कर। हाँ, चल, ये देखा फटल है। हाँ, फटल, राय दे। हाँ, चल। चल, हाँ, फटल, हाँ। हम ना ले, जितना हम नाम बदल के धोती कब बूढ़ा उतारा, कब हम ठेसी। कब हम ना ले, जितना ये चुनरी पहन के जब आए, तब कहस कि "ए मम्मी, चुनरी तोहरे लाए ना है, तू लथेर देबू।" तब ते जलू पहन के बरत हियो ना। लथेर देब हम। हाँ, तो हम लथेर देब। ना मिला था, ताना उठे ना मार। और नैहरे जाई, ठेकान 1 घंटा के ना। हाँ, तोरे बड़ी ठेकान नहीं है, अरे बाप रे। दूसरे घर जाके पानी पी लूँ, हमें ना मालूम है। दूसरे घर पानी पिए, पहुँचता देरी ओकर जना की हाँ, तुरंत तार गोड़ दबा। है ना, तुरंत लिया छेना दस, खाना खाए, पानी पिए, भतीजा छेना पता, पता छेना पहले दोना खाए चाटा की मिलल तोहके। उ दोना तो चाट के तो दोनों खा तो जाना है। चटानी बुझारी नहीं त। चला, बतियावा मत बूढ़ा, हमें पता अच्छी तरह से तोरे नैहरे का हाल, ठीक है? पनीर छाने, हाँ, पनीर छाने, ऐसा गाड़ दो, तब का दूसरे के नैहरे पहुँचे तू, तब का दूसरे के नैहरे पहुँचे तू, तू अपने नैहरे करतब ना देखे, तू अपन का करत भौजाई का करत? रहाला ना अच्छी ना। के को देबो ना, का गलू है? खाए। का गलू है? हम का गलू है? अकेले जाए कुल खाई जाए। हम कुल खाई जाए, डब्बा के दे खाई जाए, अब हम ना राम राम जी में पानी गिरता। हमें जरूरतो ना तार पानी। ऐसे कर दे, ऐसे कर दे, ऐसे कर दे। अरे बाप रे, इतना हम ललचत ना है। चल, चल। ठीक है, छाती को बिटिया दस के हमें ना धइले, तो छाती ये बदे फाटत है, छिनरी। फाटत, फाटत। अरे माय, अरे माय, अरे माय। जा कोई नहीं रे रहू, ठीक है? मार, पूजा कर, मार। अरे बाप रे। आओ, मार तू बरा। नैहरे जाते पनीर छनवावत बान, बतियावत ही नहीं। तोहर छाती छनवावत रहे माई, तोहर ठिकाने ना, तू का जाबू नैहरे। हमार तो भाग के हम नैहरे गए अपने भतीजा के बर्थडे पर पनीर छाने। देश का माई नहीं त। अब तो देरी नैहरे से मार खाए।